भैया, काका तोहार कहाँ है? काका वही भट्ठो मरत है, और कहाँ है? अरे हम हेरित है तबहिनो से, पूछ जा रहे, गउँवा भरे मिलत ना है। मिलत ना है यार, वही भट्ठो जाते मरत है, दिन भर वही पे रगड़त है, और संझा 100 रुपया लेके आवत है। हाँ। वो पी के आवत है यार वहाँ से। हाँ। जाओ देखो, ये भट्ठो पे होइहैं कहूँ। अच्छा, तब जाइत है, देखित है। जाओ देखो, कहूँ पाते तो खेतवा तो वहीं भैया, पता ना पिए को परा होइहैं, दुनिया पाते तो ना होइहैं। अच्छा, ठीक है, तब जाइत है, देखित है। जाओ देखो, जाओ। बताइत है। जाओ। अरे हाँ भैया। सब बर्बाद होइ गवा, सब बर्बाद होइ गवा, सब बर्बाद होइ गवा, ईंटा पाथर सब बर्बाद होइ गा हमार। अरे भैया, हाँ हो। हाँ, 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 का बाबू, यहाँ ईंटा उंटा पाथी थे। ना तोरे, ये भट्ठो बतावत रहे कि पिछोरवा है, भट्ठो के ईंटा भीज गा है। अरे भट्ठवा कुल पनिया बरसा, ईंटवा भीज गा भैया, बड़ी बवाल होते, भट्ठा पे ईंटा काम करब बाबू। हाँ। हाँ, का करी, हाय कुल करी थे भैया। अच्छा। हाँ, और का हाल चाल है? बढ़िया है। अरे जाए के रहा हुआ, वही जौन बताए ना तुझसे। हाँ, हाँ। अरे भैया, का बताई, ये भट्ठा पर काम करत करत हमार जिंदगी बर्बाद होन जाते बाबू। हाँ। और हमरे घरा वाले कहत हैं कि आवे भट्ठवा से संझवा का। हाँ। अब यह सोइढ़िया रुपया पकड़ाई दे। अब भैया भट्ठा कमाइत है, कितना रुपया पैसा मिले भैया? हाँ। ठेकेदार देते नहीं भट्ठा वाले, यही ईंटा पाथी थे, कहूँ निकासी करी थे। और हमरे घर वाले बाबू कहते हैं कि पैसा लाओ तब तू खाना खाओ। बताओ का करी भैया? और जैसे जाओ भट्ठा, पीछे पीछे खेदई हैं, दादा हो, काका हो, बप्पा हो, चलो हुआँ काम है। हाँ। तो कि तो कमवा कराई लो घरा, कि तो ईंटो पथाई लो भट्टो हमसे आए। अरे तो सही। अरे भैया बताई थे, घर वाले से हम कम बहुत कचाए गए। और हमरे घर वाले का करें, जौन हमरे गउँवा वाले हैं ना, हाँ, हाँ। वो हमरे घर वाले का धई के पंप भैया भरत हैं। हाँ। कि वह जात हैं भट्ठवा पर, हाँ। वह दारू पियत हैं, हम्मे कहत हैं। हाँ। कहते हैं वो ईंटवा जौन पाथत हैं, हाँ। सारा पैसा वह ले लियत हैं। अब बताओ, भट्ठा भैया काम करित है, हाँ। मेहनत मजूरी करित है, ना करब तो का करब मालिक, हाँ, हाँ? हाँ। और ठीक ठाक है? हाँ, बढ़िया। तुहूँ यही भट्ठो पे रहतो भैया? हाँ, हाँ, मौसी रहते। हाँ, ठीक है। अरे बहुत बाबू, बहुत परेशानी, अब का बताई। चलो घरा और का चली थे मालिक, हाँ। तब घरे तुझसे बतवाई थे। हाँ, हाँ, ठीक। हमरे गाँव वाले पंप मार मार हमें भट्ठा पे काम ना करे दिहे बाबू, हाँ। ना करे दिहे। तुमसे बताए थे मोहित भैया ना, हाँ। कि जब से हम भट्ठा पे काम करे लागे ना, हमरे घर वाले बिल्कुल हमार कलकान कर दिहे यार। अभी बताओ, ये अभी छपरा छावा है, कौनो में सोची थे चार हाथ बन जाए, दर्जन भर तो हमरे लड़कियां हैं। अब भैया उन्हों तो कुछ संझक लाई थे, नाई ज्यादा तो नमकीन, बिस्कुट, सुहाल, समोसा, टिकिया, कौनो चीज मांग लेते हैं लड़के, तो उन्हों लाओ तो हमरे मेहरारू ही वहू देख के कहते। अब हमरे घर वाले कहते हैं कि लाए लाए वह गठरी, लाए लाए वह गठरी दिए, अब की तो मार दी पंप फूल जाए एक एक जने, हाँ। बहुत ये तुझसे बता दे भैया, तू जानत हो कि भट्ठा पर बिल्कुल गदहा घत काम करे पड़ता है। तो हम जानते हैं। ईंटा पाथी थे, ईंटा निकाली थे, अब बस चट्टा ऊपर भराए पड़े तो का होई? ई घरा देखो तो ई कौन में रहे, एका हाल नहीं देखत हमें। चुअत होई। चुअत? सारी रतिया बरखों में से परा रही थे। अखिया नहीं लागत है। नहीं गिना है ना तो भरा रहता ना तना पानी। तब जब उयार ऊपरा से बरसत है, तो निचवा बाबू टपकत है। अब गरीब मनई के सुने, हैं? नहीं, यही वाला अब ज्यादा ये, अब का बताई, हमसे गलती हो गई, जौन दर्जन भर लड़के हो गए हमार कलकान ना, नहीं हमहू सोचे रहे, नहीं बाझा नहीं भाग जाए, कहूँ परदेस, और भट्ठा काम जाए से। ना हो तो हमें सथवा निकल चलो। ले चलो बाबू, हम भट्ठा बहुत के नहीं कचाए, हाँ। अरे हम देखी थे तोहार परेशानी, हमसे देखा नहीं का बताई मालिक, ये बताओ, मने मिल जाए तो 100-200 रुपया मिल जाए परदेस में? अरे आराम से, 100-200। तब ठीक है यार। तब ना हो तो एक बात और है, हाँ। परदेसों में चला भी, हाँ। चाहे नलियो साफ करब, हाँ। कोई जाने जाई कि काव करत हैं। हाँ, और हियाँ भैया कसस कैले कोनो वस काम करे लागी तो सबे कहीं, "या देव फलानवा तो ई झाड़ू मारते, फलानवा तो नाली साफ करते," कौन मेर का कही। हाँ। और परदेसों में चाहे जौन करब, चाहे जौन बहाई, देखे ना आई। कोई ना देखे आई। हाँ। तो अब के ले चलो हमें भैया, हम ई भट्ठा काम से गेने कचा। ठीक है जी, हिसबवा कराई ली यार इनके महीने का। हाँ, लड़कियों वाले, हाँ। ये हमरे घर वाले सब खाली पैसा कहे, "हाय पैसा, हाय पैसा, हाय पैसा।" और कोई कुछ लावा है कि ले जाई? अरे पैसा कोई लावा है 1 रुपया? तब चलो मालिक, और का, चलो आप वैसे, हमहू चल रहे हैं तो एक गोंडा। हाँ, चलो वह गोंडा बैठ के चाय पानी पिया जाए। बवाल है यार, भट्ठा काम कर, बिल्कुल एकदम बवाल है बाबू मोहित, तुझसे हम का बताइए। ओके। हेलो दोस्तों, नमस्कार, कैसे हैं आप सब? उम्मीद करता हूं कि आप सब ठीक ठाक होंगे। दोस्तों, मैं आपको बता दूं कि मैं कोई बहुत बड़ा कलाकार नहीं हूं, केवल आप लोगों के प्यार की वजह से मैं आगे बढ़ रहा हूं। क्योंकि दोस्तों, जब मैं अपने चैनल पर वीडियो डालता हूं, आप मेरे वीडियो को देखते हैं, पसंद करते हैं, वीडियो को शेयर लाइक करते हैं और चैनल को सब्सक्राइब करते हैं, तब मुझे आगे बढ़ने में सहयोग मिलता है। क्योंकि दोस्तों, आप जानते होंगे कि बिना आप लोगों के सहयोग के मैं आगे नहीं बढ़ सकता हूं। तो इसी तरह से अपना प्यार और आशीर्वाद बनाए रखिए। दोस्तों, मैं आपसे वादा करता हूं कि आने वाले समय में मैं आप लोगों के लिए और भी अच्छे अच्छे वीडियो लेकर के आऊंगा। तो प्लीज, अगर आप नए मेहमान हैं तो इस चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। एक बार सब्सक्राइब हो जाने के बाद में बगल के बेल के आइकन पे जरूर क्लिक करिए। इससे ये होगा कि जो भी वीडियो मैं इस चैनल पर डालूंगा, उसकी जानकारी आप लोगों तक तुरंत पहुंच जाएगी। तो दोस्तों, इसी वादे के साथ कि जल्द ही आप लोगों से मुलाकात होगी एक और मजेदार वीडियो के साथ में, तब तक अपने दोस्त कमलेश को इजाजत दीजिए। जय हिंद, वंदे मातरम।